नमामि शमीशाननिर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेहं निराकारमोङ्कारमूलं तुरीयम् गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागारसंसारपारं नतोऽहं तुषारात्रिसङ्काशगौरं गभीरं मनोभूतकोटिप्रभाषी शरीरम् पुरन्मोलिकल्लोलिनीचारुगङ्गा लसद्बालबालेन्द्रुकण्ठे भुजङ्गा चलत्कुण्डलं हृं सुनेत्रं विशालं प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालं मृगाधीशचर्माम्बरं मुण्डमालम् प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि प्रचण्डं प्रकष्टं प्रगल्भं परेशम् अखण्डम् अजं भानुकोटिप्रकाशं त्रयः शूलनिर्मूलनं शूलपानि भजेऽहं भवानी पतिं भावगम्यम् कलातीतकल्याणकल्पान्तकारी सदा सज्जनानन्ददाता पुरारी चिदानन्दसन्दोहमोहापहारी प्रसीदप्रसीदप्रभो मन्मथारी न यावदुमानात् पादारविन्दं भजन्ति हलोके परे वा नराणां न तावत् सुखं शान्तिसन्तापनाशं प्रसीदप्रभो सर्वभूताधिवासं न जानामि योगं जपं नैव पूजाम् नतोऽहं सदाशैवदाशम्भुतुभ्यं जराजन्मदुःखो गता तप्यमानं प्रभो पाहि आपन्नमामि शम्भो